साहब। का? घरवा का बिजी रहा था, कोर्ट कचहरी में कमवा करा करो, हियाँ ना करा करो। ए, तनी भर सिलो बोला करो, देखा करो, क्यों? का सिलो बोली, सब्जी उब्जी ना लावत हो। लागत है वकीलो घर में दबदबा ना चलत है। जा सब्जी लेके आवो। अरे भौजाई, तू नौकरानी ना है, रानी देखात ही। वकील साहब। अबे साले। नमस्ते। नमस्ते, ते फिर आई गए रे। इनके का नमवा है? नमवा इनका है फूल गोभी। फूल गोभी? अरे वकील साहब। का हुआ भैया? वकील साहब कहाँ हैं चाचा? अरे भैया, वही तो निकल गए सुबेरवा। सुबेरवा ही निकल गए। अब कोर्ट कचहरी काम भैया, जाए कोई कोर्टवा में देख लिया करो, ये घरा दौड़ के ना आवा करो बाबू लोग। अरे तभी घर ही काम रहा, वकील साहब से हम बतुआने तो कहिन सुबेरवा के टाइम में चला आओ, अपना पछला रहे चला गए। अरे तो सरकारी काम कोर्ट कचहरी मुहत बाटे कि आ घरे के बेटा, वो ही बताओ। अरे तो कहिन ना कि हमें लायो आपन कुल उदई दियो, हम आपन बनवाए लेबे। अरे तो वो 6 बजे गए, इतने टाइम आया है, 10 बजे बाटे, तो तोह सौकेरे नहीं आओ चाहिए बेटा एकरा। अब हमें का पता, कहिन सुबेरवा ले आओ, बनाई देबे। अरे वो हमार बड़का भैया जात है दुबई, तो ओकर नोटरी बनावे के रहा, तो कहिन सुबेरवा ले आओ, हमें का पता कि पछलारवे चला जाइए। नोटरी बनवावे के रहा, तो जब इतना ख्याल रहा, तो सौकेरे आए के मिले के चाहिए दीदी। अरे अब ठीक है, अब का करी, तो कई बजे तक आई जाते हैं वकील साहब? ये अगर भैया हम कौनो गारंटी नहीं बताई पाइबे। तो कोनो भी पता तो ना है कै बजे आई? कौनो पता ना, पुरनिया आदमी हमें कुछ बताए, कोई जात बाटे कि कहाँ आई थे, कहाँ जाई थे। चलो ठीक है, तो अब संझा के आई थे 5 बजे और का देख लिए भाई। ठीक है। हे वकील साहब, रुको। का ऐसा रास्ता बेरस्ता में रोक लो तो का भाई, के हो भैया? के हुई? अपने गाँव में गिराव के मनई नाहीं पहचानत हो? का नाम है तो? अरे हमार मजनू नाम है। मजनू? हाँ। तो बताओ, कमवा बताओ। अरे वाह, वही गउँवा पैकी रही थे, तोहरे बगलिया वाला गउँवा जौन है। अच्छा। आए ना तोहरे लगे, यही पर कुछ मोहर लगवा रहा बप्पा हमार कहीं ना। मोहर लगवा रहा तो ये रहिया मोहर लागत है। अरे तो रहिया में ना लागत तो टेढ़ काहे बोलत हो बाबू? अरे तब यार कौनो चीज के अगर कुल के तौर तरीका होत है, मतलब कहूँ कोर्ट कचहरी में आओ तू, हाँ। जहाँ हमके रही तो कचहरी में चला आओ। अब गाँव गिराव के मनई होके हम कोर्ट कचहरी आई तौने यहो जाने केहू लागत कौनो मुकदमा उकदमा चलत है सारे के ऊपर। अरे यार, तब आखिर एका कमवा कराओगे, हम कुल लेके घूमी थे माँ। तो नाहीं रास्तों में ना हो पाई कमवा? रास्ता के कुल काम नाहीं हुए भैया, एका तो फिर एक काम करो, कचहरी सुबेरे चलाओ। हाँ। और नाहीं तो फिर अब आधा घंटा बाद घरे चलाओ। देखब अगर उ मोहरिया एमा लागे लायक जौन होई, हाँ। कौने चीज के का पेपर होए, तो घर ही लगाई देबे। तो हम घर आए पाइबे, हम वहाँ ना आए पाइबे, वहाँ जाए को तो अब लिखा उतर ना सुबेरवे। तो सुबेरवे तो एक काम करो, तो आधा आधा घंटा बाद ही, हाँ। अबे घर आओ तो फिर वहीं देख के कह दी था और का हो। चलो ठीक। हाँ, ठीक है। हाँ, ठीक। बताओ ससुरे इनके राही पहले हम ऐसे रोक लिए थे और चलो इनके कुल मोहर लगाओ चाहे जहाँ। बताओ ले हाल, ये गाँव गढ़ी के लड़के ही ससुरे कचुआ के रख दिए थे। अरे कहाँ भैया, एक दरवाजा उरवाजा खोले, कुल भागी ही, कहाँ ही दिखातो तो नाहीं ही। कहाँ गई हो? बे, कौन है बे? कहाँ गए बाबू, निकल के आओ, ई कहाँ है? ए, छत पर डुडुआत ही। अरे डुडुआत ना है, कपड़ा फैलाए रहे। अच्छा, कपड़ा फैला लो, बैग वैग पकड़ो, कचुआ के रख देते हैं, लो। के कचुआ के रख दिया? अरे ससुर एक मिला, वहीं भेटाई गए रहिया में। तो का भवा? का भवा? हाँ। आवा का तो मोहर लगाई दो, बताओ। अरे तोका कमवा करे से मतलब है ना, तो चाहे जहाँ कह दो, चाहे ऑफिस में करो, चाहे घरा कह दियो। अरे तब घरा उते ससुर तो घरा कह देते हैं। हाँ। रहिया में लेके कहा तो यहीं कह दियो। अब बताओ, मैं साइन करे के है, केतके पेपर हो, वो नहीं देखे, कहा तो मोहरिया मार दियो। तो का अबे नहीं करियो? बा, वहीं के रहिया में करबे। अच्छा, कहे हन उनसे, कहे हन कि अबे आओ घर, ओकरे बाद कह देबे। अब हो सकत आवे। हाँ। तो देखो, अगर रहा तो ठीक है, कह देबे, ना रहा तो बताई दियो टाइम वाइम अपने हिसाब से। ठीक, ठीक। हाँ। ये नहु कुल के कच्चा कई कई। ए भैया। का है? जैसे आवत हो ड्यूटिया से, हाँ। कॉपी कलम लेके बैठ जात हो, हाँ। तनी गउओ गढ़ ख्याल रखा करो। का बे, कहूँ आग वाग लग गए का? अरे जैसे जात बाटे आवत है, सारे कुल हमार मूड़ खात बाटे। अरे तुहू काव भेजा खराब होई गवा, ई जौन कुल घरा चल के आवत हो, ओकर मतलब समझत हो? ई ऊपर के आमदनी हो, ऊपर का। ऊपर का आमदनी? अरे चलो ठीक बाटे, घरा ऐसे बुलाओ तो एक दिन ओकर नतीजा भोग्यो। अरे का लूट ले गए है ईंटा उटवा का? कौन अभी नतीजा? कुल का कर हम जाए कहा? ओहो, तुहू पता नहीं काव काव सोचा करत हो। अरे बताई दिया करो कि चला गए ड्यूटी या बाद में आई है, इनकमवा नहीं तो नाय हो पाई, समझत नाय हो। बुढ़वा ऐसे जब कौनो चीज घरा में कहत बाटे ना तो हरदम बेकार रहत बाटे, समझो चाहे ना समझो, हम जाइत है। कहाँ से कमाबे, इनहू सठियाई गए हैं, बताओ। अब ना आई है आदमी, तो कौन मेर के हमार इनकम हुई? नमस्ते वकील साहब। हाँ, नमस्कार भैया, का भाई? वह जौन कहा गया रहा कि आधा घंटा बाद आए तो कहेन चला जाई। अच्छा, का हो तोहार, कौन परेशानी बताओ? अरे यह देखो। हाँ। का जानी के कागज होए, इतना हमहू ना जानते ओकरे बारे में, तो यही पर मोहर लगावे के रहा। अगर नाई लागी तो कह रहे हैं अगवा कमवा नाई हुई। तब यार, यह पेपरवा वाला मोहरिया तो देखो, ये हमरे इनका अलाउ नाई रहत है लेके जाए बाहर घर से। जैसे कोर्ट के कचेरी के उ हुए मोहर एमा। अब एका लेके तो हमका अपने घरे ला नहीं सकित है। ई वहीं रही। एक काम तो कइ सकत हो, या तो ई पेपर दे दो हमें आज, अब एकरे पीछे 200 रुपया लागी मोहरिया लगवा। अब बगैर रुपये कहाँ से हुई? अच्छा। तो 200 रुपया दियो और ये पेपर हम आज लेके जाबे, आज का सुबेरे लेके जाबे। अब सुबेरे लेके जाबे तो बिहान संझा के तोहे लाके देबे हम। तो संझा फिर घर चला आइबे? अरे तो वही परी ना आइबो तो फिर कैसे ठिकाई? तो 200 रुपया ना हो, काल्हे ले लियो है। अब वो पहले दे देबो तो थोड़ा ठीक है, जानत ना हो मोहरिया लगावे कत्ती खर्चा पानी देख परत है। ठीक है, दिक्कत ना है, कमवा करो, हम पैसा मंगाई दी थे बप्पा से। अरे ठीक। हे वकील साहब। का भाई? घरवा का बिजी रहा था, कोर्ट कचहरी में कमवा करा करो, हियाँ ना करा करो। ए, तनी भर सिलो बोला करो, देखा करो क्यों। का सिलो बोली, सब्जी उब्जी ना लावत हो? लागत है वकीलो घर में दबदबा ना चलत है। जाओ सब्जी लेके आवो। दादा, तू तो मुड़ो पाए के उ, जाओ पहले आई थी, जाओ थोड़ा बैठा है, इन्हें हैंडल के लिए तब लेके आई थे। क्या का कुल बंद करो कही था? अरे ठीक है भाई, ये इनके तो मैं सुन ली, 2 मिनट का काम है, बंद कर दी थी हम, जाओ। ये नहू पढ़े ही वकीलिया? हाँ, पढ़े ही बहू। जल्दी लेके आओ ना, तो भूखे रहब हम, ना जानी था ना। अच्छा ठीक है, चलो लाई थे। तो ये नहीं ना कहूँ ड्यूटियाँ लगाए हो? नाही हो, काव ड्यूटी उटी लगाई, जब अब करते हैं हम तो उनके काव लगाई हो। अच्छा, अच्छा। ठीक है, हम पैसा मंगा लिहन है, हाँ। हाँ? और मोबाइलिया पर मार दिलाओ। हाँ, लो। ये हो क्यूआर वाले। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। कै रुपया? 200? हाँ, 200। हाँ, मार दिया ना, देख लिया जा। हाँ, ठीक, ठीक। तो बिहान तोहार होइ जी, बिहान संझा का आके ले लियो पेपर, हाँ? हाँ, तब जाई, लगभग कै बजे ड्यूटिया से आवत हो अपना? अरे, अब ड्यूटिया से वो है, आई जाई थे 5 और 5:30 बजे तक। अच्छा। अच्छा, ठीक है। ठीक है। ठीक है, नमस्ते। नमस्ते। देखो, ये मेहरारू का दरवाजा बंद किए घरवा घुसरी, पता नहीं का इनके बनत है बीरबल के खिचड़ी, और हमें यहाँ लेट होत है। अरे, अइबो निकर के महारानी कि ना अइबो? लाओ जल्दी बेगवा उगवा जाई। बे, कौन है बे? हो, ये तो सही है। हेलो, ये भी रख देना टिफिन उपिन। अच्छा ठीक है, तो एकदम से वो महज्जर किहे रहा थी। कही तो सुबेरे तो मैं जल्दी कही दिया करो, इतना जल्दी, अब हमें तेज चलाओ मेरी मोटरसाइकिल। तो तू ही उठ के बना लिया करो। ओ, तो तू का करबो घरा में? तू का करबो घरा में? हाँ। और कोनो काम नहीं रहता, खाली खाना बनाई। का करबो, घर के मेहरारू सबके उहे करत ही, तो तू ही करी, कौन बुराई कही दिए हो? जाओ घर में। मेहरारू कम काम करत हैं, हमरे इतना नहीं करत हैं। हाँ, बड़ा हुंडी ढकेले तू, तुम्हें घर से बाहर निकरे के नहीं रहत है। ना निकरे के रहत है। अरे हे वकील साहब, हे, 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 हे। अबे साले। अरे वकील साहब, तू रहत कहाँ हो ऐसे? राहित कहाँ है? तू आइ जाओ अगवा, बस चढ़ाई दी, बस हम लेके दूसर लेके झेले। ई बताओ, 5 दिन से तहार बप्पा हमें टरकाए हैं वकील साहब। हाँ। आज आयो, कल आयो, संझा का आयो, सुबेरे आयो, आज हमारे एफिडेविट बनवाए वकील साहब। अरे भाई हटो यार, हमें ड्यूटी देर हो अरे नहीं भैया, हमार दुबई जाबे, एफिडेविट बनवाओ वकील साहब। अरे डेबिट बनवाओ के चाहे जौन बनवाओ के भैया, हमें देर होते नौकरी करे गया, तोरे काहे कच्चा करे हो? बिहान आके करवाई लियो। ऐसे कहत कहत तार बापा 5 दिन से लटकाए हैं। 5 दिन से तो और जल्दी ना आ सकत रहो। अरे वही ना बोलाए, सुबेरवा आओ तो पता चला पछलहरवे भाग गए, तो हमार कौन गलती है वहाँ पे साहब? अरे तो 10 मिनट 20 मिनट पहले चला आए हो तो भैया तो कुछ देख सुन लेते हैं। अरे अब आज कौनो में बनवाई दो वकील साहब, मान जाओ। यार हमें बहुत लेट होता है यार, अब हमार अरे ये एफिडेविट खाली बनवाओ है खबर। तब यहाँ घरा कहाँ बन पाई? ये का तो ले जाके पड़ी कचहरिया। हाँ तो ले जाओ, लेकिन बनवाए ला वकील साहब आज। तब एकर पैसो तो लागी हो माँ। कितना लागी? अरे जौन लागे 1500। 1500? हाँ, पैसा कुछ लमसम लागी। ज्यादा नहीं होता वकील साहब। अच्छा चलो हम करवाए लेब, ओकरे बाद में तुम्हें आज बताई देब कितना काव लागी भाई। हाँ, लेकिन आज बनवाई लो वकील साहब। अरे ठीक है। बड़ा इमरजेंसी है, मैं दुबई जाए का है। अच्छा ठीक है, करवाई देब। ये हमें आगे आगे ना आवा करो, मर्दे ने कहूँ चढ़ाए वढ़ाई दी, अरे तो हमार के लड़ी केसवा। अरे ठीक है, ठीक है। बप्पा हमरे कहते कौनो कमो ही ना है घरा, और हम बैठे बैठे कचाई जाई थे। वकील साहब खिया भेजिन ना कागज लइके, वनहु कहिन कि बाद में आयो। कै बजत? बजत तो अभी 3 है, वकील साहब कहिन ना 5 बजे। लेकिन एक बात है, वकील साहब के जौन हई मैडम, बड़ी गजब ही ना हुए। लाओ जाई उन्हीं बोली बतवाई, थोड़ा टाइम पास होइ जाई। और अगर जो कहूँ गोड़ी जम गए तो मजा आ जाई। वकील साहब बाहर के केस देखिहैं और हम वकील साहब के घर के केस देखब। चलो। अरे वकील साहब, ए वकील साहब। अबे साले। लागत है ना है वकील साहब, भौजाई से काम चलावे के पड़ी। अरे हई भौजाई, ए, ई तो बंद है यार दरवाजवा, लागत है दाल नाई गली। बहरवा अरवा तो कहूँ नाही, चली देखी। एक जने सुबह ड्यूटी चला जात है, अब बुढ़ऊ है तो बुढ़ऊ से का बतुआई, मुँह हइये ना है कि दुई बात बतुआई लिया करी, मनो नाहीं लागत, का करी, न केहू तो है गाँव गढ़ी के। अरे वकीलाइन भौजी नमस्ते। तू के हो भैया? के हुई? हाँ। अरे भौजी, निचवा हेरन नाई मिलियो, हेरत हेरत तो आयन है तब मिलियो है। हमसे कवन काम रहा? हम नाई पहचानत हियो? नहीं। अरे हम कलिहाँ आयन ना कब्जा लइके आए रहा, वकील साहब से लड़ा रही, लागत जमत नाई दोनों जन मा। अरे जमी काहे ना भैया? हम्मे ई बताओ भौजाई, देहिया पूरा सून सून है, हथवा हथवा सून सून है, वकील साहब नाय मानत, मुहाते नाय खरीद के पहनात वहनात है का? अरे तुम वहाँ एक बात करत है, वह लगा हमरे नाय बैठत है, एकदम दुश्मन घतिन व्यवहार करत है, वन्ने खाली पैसा से प्यार है, हमसे प्यार नाय है। अरे भौजाई, देखत ही उतना बढ़िया बढ़िया हाथ है, वह लागत उल्लू है, ठीक है? हमें एकदम नौकरानी समझत है, जैसे कमवा करत है नौकरानी चली जात हिन, नाय बोलत बतुआत है केहू, तो वैसे रखत है हमें। अरे भौजाई, तू नौकरानी नाय, रानी देखात हो। वह खाली समझ नाय पावत है, उनके देखे में एहन देखात ना है उ चीजिया जौन हमें देखात है। जानियो, एक काम करो, अगर तुहें बुरा ना लागे तो हम आवा करी, बोल बतुआ के चला जावा करी। सही कहत हो। अरे भौजाई, हम तुहें कहती तू जान हाजिर है। ठीक है, तब आओ कर बतुआओ कर, काहे कि हमार टाइम नाय पास होत है। सही? हाँ, हम कचाए जाइत हन अकेले बैठे बैठे। बुढ़ऊ है तो बुढ़ऊ से कौन बात बतुआई, वही तो बुढ़ऊ लागत है। तार बुढ़ऊ है? हाँ। तो आई भाई तो बुरा ना माने। अरे नाही, वो दिना भर घर थोड़ी रहत है। देखो, ई घर के पतुआ हुआ, अरे खेते बारी काम देखात ही नहीं बाटे कि कम से कम जाई खेतवा में जौन घास भूस जाम हो तो निराई ली। अरे वही तो भैया चला जाए ड्यूटी पर। अब एका तो हमें का समझे में नहीं आवत बाटे कि का करत ही और का नहीं करत बाटे, दिन भर हरदम मोबाइले में बिजी रहत ही। का बड़बड़ात हो? का बड़बड़ाई का है? हाँ। कहाँ गई हूँ? कहाँ गई? अरे एक मिला आ रही, कागज पत्र लिए बड़बड़ात रहा। और करीब आधा पौना घंटा हुआ बाटे, वही के संगरिया छत पे गई बाटे, काव बतुआत बाटे, जाओ देखो। छत पे गई ही? तब और का? तो के रहा इसे, केकरे साथे चली गई छता पे? तू देखे ना के रहा? हम नाई चीन्हित जानित कहाँ के लवंडा रहा हो। ई असम कान की नाई है तो भुन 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 वही के यहाँ रहा, भेटाई गई नो, वही संगरिया गवा छता पर। छत पे गए हैं? तब और का? तो छत पे उनसे कौन काम रहा, कौन लवंडा रहा? सारे रुक जाओ, हम देखी थे तब बताई थे। अरे भौजाई, तू टेंशन ना लियो, लइके आए मोटरसाइकिल और बैठ के चला जी, साथे साथे घूमा जाई। जानत ही, तोहार हमार रिश्ता ऐसन मेर बनी कि ऐसे सभे देखिहैं, जानो? हाँ। और वकील साहब ना बुरा मान जाए। अरे वकील साहब का तो यहाँ का करत रे? नमस्ते वकील साहब। नमस्ते, नमस्ते का वो तोहार तेल ले, जे तुसे कहे रहेन कि जब हम घरे रही तब ते आए, तो कैसे आए अकेले रे? और तोर कौन नौटंकी चालू हुई है, का करते तो छत पे रे? अरे कपड़ा फैलावे आए रहे। कपड़ा फैलाए रहे तो ई कैसे आवा छता पे? और तो कैसे से बात? वकील साहब, काहे हमें गरमात हो ऐसे, उहू कोर्ट कचहरी में ऐसे कोर्ट कचहरी में आज ऐसा केस लड़के हैं, हमारे दिमाग में आउट है। अब तोहरे ऊपर ऐसा धारा लगवाइम ना कि तोहे जेलिया काटे के नसीब रही। वो का देख लियो जो हमरे ऊपर? का देख लिहन? हाँ। तो घरे कैसे हमरे आए? वो है कागजा तो कत्ती आ कागजा कत्ती जब हम ना आए रहेन तो हमरे लगे फोन लगाई लेते। तो छत पा है यहाँ दूसरे के मेहरारू लाइन मारे। भौजाई कुछ कहे न तू है? ना भैया, कुछ ना कहे। उ जब मिली जुली भगत रहत है ना, तो जोन तू उगलबो, उहे वो उगली है। अतना तब भाग, नीक सुख भौजाई नीचे जल्दी भाग, तू भाग यहाँ से। दबाए राखत हो वकील साहब। तुहे समझाई दीत है, हाँ। दोबारा अगर हमरे घरे दिखाई पड़े हो, तो इतना केस लगाई देबे ना कि तुहार जिंदगी सड़ हुई जेल में। समझ में आवा? तो एकदम से ऊ समझ के रखे हो, आलू चालू वकील समझे हो। अरे तो वकील साहब, मन कौन गरमाए वाला बात है, बैठ के समझाई दियो ना, बतवाई बैठ के समझाई दियो। तो तू यह का करे आए हो, छिनरई करे कत्ती? घर के मेहरारू से तो बात करबो। अरे तू वकील साहब गलत समझत हो हमें। गलत कब्जा होई के कमो की ना? कब्जा उब्जा तोहार के तेल ले। हमार तो तू मूड आउट कर दियो, अच्छा खासा काम करवाए रहेन तो मूड आउट कर दियो। अरे वह भौजाई पूछे रहन कि वकील साहब। भैया, यह हुआ ही है। यह हुआ? हाँ। अरे काका, कौन आग लगाई जो आए? अरे काका जाए तेल लिया, जब तू हमसे पूछे रहे तो यह कौन जरूरी रहा तोहे आवे का? तोहरे सब लागत है उल्टा दिमाग के हो बाबू। गलत सोचत हो कुछ। गलत नाहीं सोची तो तुहे मेहरारू से बात करे के नाहीं रहा। तू एक चीज सुन लियो, आपन कोर्ट कचहरी वही लिए बैठा रहबो, जैसे जात हो तैसे ओकरा पंख जाम जात बाटे, कहियो एक दुई तीन होई जाए, बस वही लागे कचहरी पकड़ के वही मूड़ रोयो। एका भगाओ पहले, एका भगाओ और दोबारा कौनो का गेट के अंदर ससुरे हट। हले ना दियो कौनो का गेट के अंदर आज के बाद। यहाँ सारे लुंगाड़ी लुंगाड़ा आए के तुरंते घर में हल जाइए। लुंगाड़ा, तू तो नहीं रहत बाटो, आज ही आ रहा सर, परसों एक मिला और आ रहा। जो नहीं है तो नहीं से एक घंटा, 1.5 घंटा बतवाई है। अरे हमें पुरनिया माने का, जब कुछ हमार गिनी नहीं जाता है। अरे चलो आज अब हम बताई थे, आओ। रुको जरा, सबर करो। सुबह से बैठी है ना, आज मनो नाहीं लागत है। जब से मैं मिलके गए हैं, जब से खाली वनही के ख्याल आवत है। लेटी थन तो, बैठी थन तो, करी तो करी का? ना होए तो ला फोनवे लगाई। हेलो। हेलो। हाँ, कहाँ है? है न अपने घरा यार, तोहरे एक जने बवाल कई दीन ना, और फिर उ नजरिया राखत है हमरे ऊपर, हम करी तो करी का, कुछ समझ में ना आवत है। अरे का समझ में ना आई, तोहरे बिना हम ना रह पाई थन। वह तो हमारा हाल है, हमार तो चले तो हम शादी ब्याह कैली, भले शादीशुदा है। तो शादी ब्याह करा चाहत हो हमसे? हाँ तो का भाई, कई उठी तो ठीक है। हाँ ठीक है, तब सुनो आए। कौनो प्लान है तोहरे दिमाग में? हाँ, एक ठो बताई थन हम दिमाग में। बताओ, हमरे रह नाई जात हमसे। हाँ ठीक है। ठीक है। अच्छा, समझ गए। तो कौनो दिक्कत तो नाई हुई जौन बताई है? अरे दिक्कत ना हुई, खाली तू आओ, हमें लेके चलो बस। सही कहा थी? हाँ, सही कही था। ठीक है, तब तू एक काम करो, आए। हाँ। और एक ठो बैग ले लियो, और एक दुई जोड़ कपड़ा धइ लियो, आए। अरे कपड़ा लत्ता का करे के, कपड़ा लत्ता बहुत मिली। हाँ। ठीक है, तब दिक्कत ना है, आए, बैगवा लेकिन ले लियो, और आओ। बैग वैग ना लेबे, हम वैसे आई थन। ठीक है, तब आओ। रोडवा पर तू आओ, आए। ठीक है, लेकिन तोहरे वनके लगा चलब तो दिक्कत तो ना है, पहचान ना जाए? अरे तू टेंशन ना लियो, हम घूंघट काढ़ लेबे। ठीक है, तब आई थे, हाँ? हाँ, ठीक है, आओ जल्दी। रुको जरा, सबर करो। इनके तो क्लियर है हुआ मामला इनके। वकील साहब, नमस्ते। नमस्ते, तो फिर आई गए रे। देखो वकील साहब, हर बार इज्जतिया कचड़ा ना करे रहा करो। का करे है? वे का के कर लेके चला आए थे? क्या का लेके आया है? हाँ। अरे वकील साहब, हम इनसे बहुत प्यार करी थे और अब हम इन्हीं के साथे शादी करब। तो वहाँ हम का करी, बताओ? तू का करबो? हाँ। तोहरे अपने घरा घर ना समझे रहा करो, जब होते जब उल्टा सीधा बोले लागत हो, तोहरे मेहरारू दुई दिन बैठ के बतवाए लिहन, तो तू हमें उल्लू समझ लियो है। अरे वो उल्लू वाली बात ना है, आखिर ब्याह तय करे, शादी तय करे, तो वहाँ हम का टांग अड़ाई दी? ना तो लिखा पढ़ी कइ दिया जाए तो उन्हें पक्का पोड़ हो जाए। पक्का पोड़ हो जाए? हाँ। भाग आओगे तो ना है लेके। तुहैं वैसे कुल से ना मतलब है वकील साहब, ठीक है? अपन काम देखो, हम अपन काम देखी थे। तो का करवावा चाहते हो, का बताओ? हमें कोर्ट मैरिज शादी करे के। Court marriage? हाँ। तो कोर्टो में वहीं करवाई दी। काहे घरे कौनो ना व्यवस्था रहता ही मारा हम आए जल्दी से हमें शहर जाए के है। है व्यवस्था एकर, लेकिन कोर्टो में वो तो तनी भर कम लागी। और यहाँ थोड़ा तू ओकर टेंशन ना लियो, जब से यहाँ दे हमें मिली ही, जब से हम बैंक पाए हैं, बैंक, ओकर टेंशन ना लियो, जितना मोट मुकदरा लागी हम उतना देख तैयार हैं, तू खाली उ करो। अब देख भाई, कोटवा में तो लगभग ही 5 और 4.5 में काम हो ही जाई। और ये है वो तो अगर समझ लो चार गुना लागी। चार गुना का मतलब कितना? 40,000 लागी, 50,000 लागी, हम देख तैयार हैं। सार लागे तो कोनो बड़े घर में हाथ सफाई ली सी का यार? त का करे के ओसे अपने इनका लाओ, सारे के कह दी थे 50,000 लागी, महीना भर के कमाई हमारी हिन के लिए, हमें टेंशन रहबे नहीं करी। हाँ, ठीक है, होई जी, हाँ। कितना तब दी? कितना दी? हाँ। अब वो है पाँच खुखिया देवी और का। ठीक है, दिक्कत ना है। हाँ। हेलो, 500 रुपया एक्स्ट्रा महान है, तहार फिसिया रख लियो का मौज करो। चलो ठीक है। अरे बड़ा मजबूत काम कर दियो, घबराए ना तो। ठीक है, लिखो। तो काम जनते तो नमो का है? नमो हमार ना जनते, मजनू है। मजनू। अच्छा वकील साहब, मैं ये बताओ, जैसे ही सदिया करी थे तो कोनो दिक्कत तो ना है? अच्छा, एक बात बताओ। का? ये पूरे गौवा इलाका जौरम कोनो और वकील है हमें छोड़ के? अबे जल्दी बोल। तुम्हें कैसे बताई? हाँ, क्यों ना है, तू ही है वो काबिल। तो ऐसा पेपर बनाइब ना कि यहाँ के केउ का वकील छोड़, हाँ। अगर यहाँ के सरकारो चाहि ली ना तो बिगाड़ नाहीं सकत है ओका। हाँ। हाँ, तोरे दोनों मिल के अलग नाहीं कराए। वह ना कौनो नकली फकली पेपर बनाई तो अरे तो घबरा ना। तो ओकर टेंशन न लिहे ना, होई जी, हाँ। नाना की बहुत नीक करत ही। हाँ। इनके का नमवा है? नमवा इनका है फूल गोभी। फूल गोभी? अरे हाँ वकील साहब, उनसे बहुत प्यार करी थे हम, हमरे लिए सब्जी, मिठाई, कुल चीज है नहीं। अच्छा वकील साहब, बुरा ना माने, एक ठो बात पूछी? पूछो। जैसे हम इनसे कोर्ट मैरिजिया कइ लियब, तो इनके मर्दा कहूँ हमरे ऊपर कुछ कहे हुए ना दिए, कौनो हानि ना पहुँचावे। अरे, ई शादीशुदा ही रे? देखो वकील साहब, हम पहले कहेन ना, पैसा दे टाइम में तब्बो कहेन ना, यसे कुल से मतलब ना राखो। खाली ई बताओ, इनके मर्दा हमरे ऊपर कौनो नुकसान तो ना पहुँचाई ना, बाद में आवे पकड़ के लेके चला जाए, तोहार कागज पत्तर ऐसे रह जाए? कागज पत्तर नहीं। तू समझ लियो ना कि गोड्डा जिला के सबसे नंबर 1 वकील के पास आए हो। हाँ। ओकर मर्दा नहीं, ओकर पूरा खानदनवा उजड़ जाई ना, तो यह पेपरवा का बिगाड़ नहीं सकत है, तोरे इनका केहू अलग कराए नहीं सकत है। तब वकील साहब जल्दी बनाओ पेपरवा। हाँ, सब रेडी है। ए, या अठैना अपन सैनिया करो। हाँ। और या उनके करवाओ। ठीक है, ठीक है, पहले हम ही कही। अब ध्यान रखियो, ओकरे बाद दू ठो तोहरन के फुटियो लागी, हाँ? अरे बाबा! डन होइ गया। ठीक है, एकर कॉपी हम तुहें ही बिहान निकाल के ला के तहसील से। अब का कह रहे हो वकील साहब, फोटो? आउ फोटिया लिए परी, जोन लाइव अपडेटवा करे के पड़ते, जोन फोटिया सबके प्रमाण पत्र आवत नाहीं है, हाँ। वो का लागी। तो फोटो तो नाहीं है लगा। उ लगा वाला फोटो हम नाहीं मांगित है। हाँ। ऐसा लाइव खींच के डायरेक्ट अपडेट करे के पड़त है ऐपवा पे। हाँ। हाँ, उ चाही। तब ठीक है, पहले हमार खींचो। अरे, ओमा दुई कॉलम होत है मर्दे, एक साथ में दोनों जने के लिए हो। अब हम कैसे का करी, घुंघटवा कैसे उठवाई? काहे इतना सोचत हो भाई, थोड़ा जल्दी करो यार, हमें दूसर काम देखे के, समझो? और जल्दी उनका घूंघट उठाओ, हमें फोटो खींचे दियो। अच्छा ठीक है वकील साहब, जब इतना जिद करत हो तो उठाई थे घूंघटवा। बड़े खतरनाक लोग हैं।